तनी हो खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जाबई ना। धनी हो खोला तू केवड़िया, हम विदेशवा जाबई ना, हो हम विदेशवा जाबई ना। रिम झिम बरसेला हो बदरिया, हम नैहरवा जाबई ना, हो हम नैहरवा जाबई ना। रिम झिम बरसेला हो बदरिया, हम नैहरवा जाबई ना। अरे बड़की अम्मा, गायु बजायु बादी में, देखत ही एतना चटक के घाम हुअत बाटे। चलो जल्दी से, हाँ, बिया उआ उखाड़ के चलो जल्दी, बैठा बैठा काम मत्ते करो, हाँ। अब एतना तेज के घाम होई जात बाटे, अब कुछ कई नाई मिली। हाँ मोटकना भौजी, कलुआ एकदम सही कहत बाटे। हाँ, जल्दी जल्दी उखाड़ लियो, नाई तो अब्बे जहाँ अउ चटक घमवा भय ना, तहाँ अब्बे दिया की ढारियो। अउ हाउ देखो, हरियन से पूरब ओरियन से तो बादर घियरत बा बहिनी, कहूँ बरसे ना। अरे चला बरस जाई तो और नीक रही, नहीं मोटकना भौजी, नहीं दखिना भौजी? अरे बरस जाई तो और नीक रही, बैठाए में और मजा आई। हाँ हो बच्ची, हाँ सही कहत बाटियो। अरे बरस जाई तब तो औरे मजा आई जाई, तब तो गनवा एकदम सूट कई जाई। रिम झिम बरसेला हो बदरिया, हम नैहरवा जाबई ना। ए मोटकना काकी, कुल छोड़ो, गनवा और नहीं सुनाउती, उतना नीक के गावत रही, और सुनाओ गनवा। अब बरसे वाला बाटे तब का सुनाओ गाना? हाँ, घाम वाम हुआ करी, पहले गनवा सुनाओ। ओ पिया मोरे गाड़ी कै इंजनवा, हम जोगिनिया बनबै ना। पिया मोरे गाड़ी कै इंजनवा, हम जोगिनिया बनबै ना। हो पिया मोरे गाड़ी कै इंजनवा, हम जोगिनिया बनबै ना। पिया मोरे गाड़ी कै इंजनवा, हम जोगिनिया बनबै ना। अरे या बहिनी, आ जाए के तनकी ललका से कहतिउ, कानी काव घरहिम करत बाटी वे, आ जाए कहतिउ दुई घूंट पानी पियाई देती, मने वनही एक ठो सुकुआर बाटी आए, हमरे लोग बौरहा बाटी जवन एतना सुबियरे सुबियरे आई के, अउ धान के बिया काटी थई, मने हमरे लोग बौरहा बाटी हैं, घाम छाए कुल हमरे लोग लइके एतना मेहनत करित बाटी, अउ वह बैठ के वहीं आराम फरमावत बाटी। हाँ, आ जाती जाए कही देतू तनकी कि दुई घूंट पानी पियाई देती लाई के, जाती देखो कहाँ बाटी। आ जाओ मोटकना भौजी, अबली कोन्हे आवे को त आवती नाई रे। हाँ, वनही ठो सुकुआर बनैली। हाँ, वह दुई जुल्फी आके रखाई लिया बाटी, वहीं बड़ा उतान रहैनी हरदम। वह हरदम समसुअजी करा करिहे। अब अगर घरा चली गई ना हमार भौजी, तब होई जाई, एक टक्कर होई जाई। वनसे कान कहे हमार हरदम हुआ कराला झगड़ा। इही के नाते मन से दूरे दूर रहीला। हाँ, अब गयन जहाँ तहाँ एक टक्कर तो होइए जाई। इही के नाते हम नाई जाइत वाइत बाटी। अब गयन तो सही होई जाई, कलुआ भेज दियो, हम नाई जाबो अब। उहे त हमार बड़की जिज्जी, हाँ, कान कस बाटी, मने हमरे सब जने बौरहा बाटी, जवन आया उखारित बाटी। हाँ, नाई तो आ सबके देखत बाटी, कटी वटी के बिया उआ सब बैठा बैठा हुअत बाटे। आ हमरे घरे सब जने हैया हईन वैसे आलसपन वाले, तब का हुई? है देखा, बड़कनू नाई बिलगाए परत है, और सलोनिया के पापा नाई बिलगाए परे, अगर वनके मेहरारू नाई है तो वनहू नाई बिलगाए परे। मने सब जने का करे आए बाटे, आवे तनी भर यहीं रहिए, बोले बतुआ तो जल्दी होई जा, लेकिन नाही वनके लोग के घुमाइए से कहाँ छुट्टी मिली। और ललका वनही लोग में बाजी रहिए कि नाही आई के हमें लोग के साथे काम करवाई, नाही खाली घूमे कह दे घरे रहिए और वो लाली पाउडर ये कुल लगाई है पोती है। पियसिया बड़ा तेज लाग बारे दखिनाही, कुछ कही नाई जात बाटे। आ लौती तनी भर भेली पानी पियाई देती त नीक होई जात, लेकिन का बताई दखिनाही। हाँ, ललकी एकदम से परेशान कई के धई दिए ही हमरे लोग के। तो कौनो काम जो करे, खाए बनाई के आइत बाटी, अब जाबे यहाँ से तब खाई बनाई बने, बताओ, इहो कुल करे परी, वो का करे खत्ती बाटी तब। आ जाती बहिनी जाए देख के कही अउती, हाँ, खाली कही के आज चली जाए ना तो जाए अपन ही लई अउती। गटैया एकदम सुखान चला जात बाटे। आ जाओ बहिनी, लागत ही कटनवरिया बैठौरैया में ये चली बसी है, हाँ। हरदम अहु अहु करत चलाए ले। लागत बा अब की चलिए बसी है। हाँ, बैठौरिया नाई निपटी का। का हो बाऊ, हरदम यहाँ से वहाँ दौरा करे ले, हाँ? 80 साल का होई गए बाटे हो, लेकिन तब चला करा लियो, चला करा लियो। अब कहूँ गिर पड़ी उठा, बस हाथ गोड़ टूट जाई। अरे बच्चा, काउ बताई, गयन कहिन चली हरियरिया देखि आई तनी भर, का हाल बाटे। हाँ, ये हरियरी चक्कर में तुहू हरियर होई जाबो। हाँ, कही थई घर से ज्यादा यहाँ वहाँ डोला ना करो, ना चला फिरा करो। हाँ, अब ऐसे जवान थोड़ा रही गए। गए बाट्यो, बुढ़ाई गए बाट्यो, बतिया लेकिन मनत्यो नाई, अपने वाली करे ल्यो। हरियरी देखे आए रहिन बुढ़ऊ, मने बताओ, ये हरियरी देखे आए रहे, ऐसा त लोग परा बाटिन कि कहे गत नाई बाटे। चलो ठीक है बच्चा, उखारा उखारा तहरे लोग बिया काटा, हम चली घरे। हाँ, थकी गयन तब से दौड़त दौड़त। ऐसे लागत है इन्हें केहू बुलाए रहा कि आओ, आओ हरियरी देखी आओ, आओ। अपने तो आए रहे हो तो थकबा नहीं। अरे चांद जैसन मुखड़ा बा हमर रे बहिनिया, आ देखी देखी जरनी जेठनिया। ए बाबू देखी देखी जरनी जेठनिया, चांद जैसन मुखड़ा बा हमर रे बहिनिया, देखी देखी जरनी ननदिया। या हमार मैया, तोह के देख देख जराला बहिनी? अब आई गयू तू, मने आई गयू, हैं? एतना देर से अगोरत अगोरत, उहे जान देन कलुआ पठावे कि जा तनी भर तोह देख आवे। हाँ, हरदम तू कहाँ मने रहाई लियो, आई कि नाई, तनी भर देख ली, पानी फक्कड़ दई आई, वेली वेली लाए बाटू कि नाई लाए बाटू, खाली छुच्छे पानी लाई आए बाटू। अरे देख लिया बड़की जीजी, हम बताई दीत बाटी, हाँ, हमसे ई कुल काम नाई होई। और जौन तोहरे लोग कहत बाटे, मने हम ये कुल काम करे बाटी, हैं? एतना नीक के तैयार होई बाटी, आई तोहरे लोग का ई कुल काम करे, अल्लाह यान पनिया हुआ सुकर बात बाटे, हाँ नहीं तो, हाँ, और तोहरे लोग के बड़ी बात या वाला आई के पी जावा करो, तब हम नाई लाई हुई, बड़ा सोच साच के तो लइके आए हैं, तो ज्यादा बोला ना, नहीं तो हम लइके चली जा दोबारा। ए भौजी हे, ई दुई ठो जौन जुल्फी पे ना, जौन तू घमंड हरदम कराई लियो ना, ढेरी दुई जुल्फी कराओ ना घमंड, हाँ, नहीं तो रतिया सुती रहबू ना, आई के काट दिया, बस होई जाई तहार कुल। अरे पूरा ई मोहल्ला में, मोहल्ला छोड़ा, पूरा गांव में, पूरा पुरबुआ में केहू के बाटे ऐसन बार, केहू बा एतना सुंदर, एतना गुणवंता केहू बा, एतना गोरहर, एतना नीक केहू बा, बताई दियो। हाँ, अरे शुक्र मनाओ, एतनी सुंदर भौजी पाई गई है, त बड़ा चिल्लावा ना करो हमरे पे, हाँ नहीं तो एतनी सुंदर पाई गई है। अब का कहियो, दुई ठो जुल्फिया हमार काट देबू? अरे का हम एकदम पराने जोगए बाटी, ई पे एतना घमंड करी थे, ये काट देबू? अरे जे काटी ना, त एक हम गटैया छपकी दिया, हम बताई दीत बाटी, हमें अपने दुई जुल्फी से बहुत प्यार बाए। दुई जुल्फी लइके ये हरदम उड़ैनी, हाँ, नाई तो, मने औरत सभे बाटे, औरत तुमसे सभे नीके नीक बाटे, लेकिन तू अपने खूबसूरती पे हरदम घमंड कर ली। आ दुई जुल्फी तो बहुते घमंड कर ली तू, हाँ, कि नाई आई के जल्दी जल्दी उखरुआई ली, बैठुआई दी, नाही। बस ये दुई जुल्फी लइके उहे सियो हरदम, का कही लइके, रेजा लइके हरदम उहे झरी है, पोछी है, जैसे लागी काव लाग रहाला। ई कुल छोड़ा बहिनी, ला पनिया पियाओ दादा, तू लई आई, उहे बहुत बड़ी बात है, पनिया पियाई दिया लाई का तू, तू अपन दुई जुल्फी संभारा, चाहे अपन पूरा बार संभारा बहिनी, ला पहले पनिया दे दिया तू। अरे हम चाहे जवन करी, हम अपन दुई जुल्फी संभारी, चाहे पूरा बार संभारी, तोहरे लोग का काहे इतना दिक्कत रहाला? इतनी खूबसूरत ही दिक्कत रहबे करी, तोहरे लोग का हरदम चिल्लाबे करे लियो।